हम तो तैयार होइए भैया। या देखा भाई, तैयार ना होइ पाएंगे। कहो, तू अबे तैयार ना होइ पाऊ? का करत हो तू? हाँ, तैयार होइ गई बाटी। इतना जल्दी तैयार होइ जाबे? चाउमीन और बिरयानी में अंतर होत है, समझा? चाउमीन छाट भरे इधर उधर प्लेट जौन है घुमाएन, लपस तैयार होइ। बिरयानी जौन है 1 घंटा में तैयार होत है। आई हन है। अबे लड़के बच्चे दू छोट छोट हन है, का बोल जात है, ओकरे बाद कपड़ा लत्ता बाटे। अब सवेरे से उठे हम तो कुल काम करते ही है, तू तो बस शर्ट पैंट चढ़ा लिया, मेंटेन होइ गया बस। का हो तैयार भऊ, का हो तैयार भऊ? मनसेधू ऐसे होबे करत हन, बस शर्ट पैंट पहनाए खड़ा होइ जाए। और मेहरारू पूछे 72 ठे काम रहत है, तैयार होए में तो इतना काम लागत। तैयार होइ गयो, जब होबा लड़ाई शुरू होइ जाबा। अरे हम सब तो 2 मिनट में तैयार होइत है, 2 मिनट में तैयार तो ना भई, का करबा, तैयार करबा? दिमाग खराब करत है, जब तैयार हो डिस्टर्ब कर दे हैं। लड़ा बिदुआ के बैठा है। अब तक ना तैयार होइ पाऊ, बड़की हीरोइन भई हो। हीरोइन के तो बन के आवा थीन। ए, इतना पजे इतना लेट लागत होत बाटे। का लेट लाग है? कहाँ जात है? अरे, चले बजारे बाटे ने। चले बजारे ने बाटे ने। हाँ। तो शर्ट पैंट चढ़ा लिए खड़ा होइ गया। अरे, हम तैयार होइ गए। हमें सब साड़ी ओड़ी पहने में, बार ओर झारे में, मेकअप वेकअप करे में टाइम लागत है कि नहीं? बस तोहरी के नहीं, कौनो साबुन कपड़ा हो लगाए के, केहू के पाया शैम्पू लगा लिए, बस आए नहाए के लपस जवन है ये कपड़ा लत्ता टाइट कइ के बस होई शर्ट पैंट सरकाए के। हमसे कहित है। का कहत? 1 घंटा पहले कह दे, "भैया तैयार हो जा।" तैयार होबू, तैयार होबू, सरवा तैयार होत होत 2-3 घंटा लगाई देबू। अबे 5 मिनट ना भे है। अरे 5 ना, हम 10 बजे कहे यही। तो कई बजत है? अबे 11 बजत पर ना। तब 1 घंटा बाद नहीं आए है। वो 1 घंटा कह जात है, जब कहा है तो 10 बजत रहा कहा है। तब? तो 10 मिनट के, के मिनट होत है? अरे 10 बजे हम कह रहे, 11 बजे तुम तोसी कहे चले बटे चला। 10 दहमा 100। जब 10 घंटा पूर होत तब 100 मिनट होत। तो हमें बहुत चलाक हो, हमसे पागल है तू स्कूल पढ़े हा? हाँ, वही कहते तू स्कूल में पढ़े हो तो पछवारे पढ़े हो गई ना? पढ़े होबा, कौन भरोसा? बैग झोला फोला लेके जात रहा होबा, पिछवारे बैठ जात रहा होबा। हम सब तो स्कूल में पढ़े नहीं है। तब भाई 60 मिनट के घंटा ना बता पाओ तो। कैसे होत 60 मिनट के घंटा? वही बताइयो ना। अरे वही 6 दहम्मा 60। 6 दहम्मा 60 को हमको पता बाटे। तब? हाँ। हाँ, ये है। 1 घंटा से तैयार होते हैं, तैयार होने पाए, दुनिया भर का अपन दूसरे खूबी बताई हैं। अब चुप होइ जाए, बर्दाश्त करे कोनो सीमा होत है। अरे तैयार हो कोनो सीमा होत, यो पता बा कि नहीं आए? कहाँ पता बा? हमेशा दिमाग खराब करते लड़त रहत के टोकत ऐसे तैयार होत कहीं। मेल हत रहबू, तैयार होत रहबू, मेल हत रहबू, तैयार होत रहबू। अच्छा, एक काम कर, कल